कौन आफत? साहब, जौन कल के आंधी पानी आए ना, होमा हमरे घरे के एक सदस्य हेराइ गया है। अच्छा, ये बतावा, उनका नाम का रहा? अरे साहब, जौन अटे बाबू हमरे उनका ना प्यार से गुलब्बो बुलावत रहे। अच्छा। हाँ, अब का बताई साहब हम। का बतउबे? मार बाबू। अच्छा, ये बतावा। हाँ साहब। हमार भैंस रानी है। जौन हमार भैंसिया रही ना, हाँ, हाँ, हाँ। वो रतिया कनिया, वो हेराइ गए। हेराइ गए? वो हेरत ही हम। अरे चुप मारा यार, खवा पिया पउबे ना भया ओका, ओका बेच दे व्यापारी खाते, बताता है, हेराइ गए। बहुत ज्यादा खोपड़ी तू खराब कइ दे यार। ये जान ले, हमार बस ना चलता है ना, तोहका दुआरे से खदेरिन देइत हम। बतावा, चाहे हम खाए पाई या ना पाई, चाहे पानी पिए पाई या ना पाई, पर तोहका टाइम पे टाइम चाही। बताओ क्या, हम अपने बाबू से कहे कि जौन आटे ई सब ना कह पाऊ, नाही हो सबेरे चली तहार गोबर बहाई और ले आई तोहका नहवाई धोवाई। हमरे देही साबुन लागे एक हफ्ता होइ जात, पर जौन आटे तोहका डेली शैम्पू 10 ठे नहवाई। बतावा, कल आनी आए रही, रुका ता। हेलो बाबू। का बा बे? कहा तो एक ही दिक्कत होइ गे बा। कौन दिक्कत? अरे कहा तो कल आन्ही पानी आ रहन ना। अबे साले, ओका तो हमहू जानत ही, का हम विदेश में है का? अरे नाहीं बाबू, हम जौन खटिवा लइके चला गए अंदर सोवे, ओतने में जौन आटे भैंसिया पता ना कहाँ तुराइ के चली गया, मिलत हइये ना बा। काव कहे, काव कहे? भैंसिया मिलत हइये ना बा। अरे ससुर के नाती, हेरा का हुई, अरिया बगली गया ना तो का तो लतियउबो करा। अरे बाबू का बताई यार, ये बगलिया ना हम दो चार 10 गाँव हेरी जाए का तो देखाते ना बा। ससुर के नाती, तू वही बतावत कि हमका सबरो ना बता पाऊ। तो का करे, तू जाए जौन आटे हुआँ ससुरारी में बैठा, यहाँ घर दुआर छोड़ के हमरे भरोसे। चला ठीक है, हम आवत ही तुरंत घरे और कहे ला भाई। अरे भैंस मिले मिलाए ना, हम तोसे एक भैंस ना जौन संतोष होत है। अरे साले, हेरे पहले को बताई, जो रोज गावत क्या, पैसा ना मिले। रखा, हम आवत ही। चलो ठीक है। एक काम करे व्यापारी भैया, बात बन गया है, 70,000 रुपये लावा और भैंस खोला, जितनी जल्दी हो सके उतनी जल्दी लेके भागा यहाँ से। ओए, तोहार 70,000 लायक भैंसिन ना आई ना। अरे तो एमा चौंके वाली का बात यह है, जौन ना दुअरवा आया तो ना जाने है। अब हम जौन आटे बातचीत कर ली नहीं, एक काम करा, 70,000 देखो दे, लेके जाना है तो रहा दे। 65,000 पे ले, देत हो, दे दे, 65,000 दे। ये तोहार सबका नौटंकी ना नीक लागत हमका। जौन आटे दुआरे आके बात का चाइन करत है, जब सौदा ना लेके रहत तो का करे उबे करत है। माना थो, माना भैया हुई उतने पे, नाही रहा दे, बहुत जौन आटे भैंस हमका मिल जाएंगे। अब क्या बताई बाबू, बताई दी नहीं, भैंस मिलती नहीं है। क्या बताई, चला ठीक है, मांगे मौत थोड़ी मिलत है। लाओ एक काम करो, उतना ही दे जितना देता है। हाँ, ई भा बात। हाँ, तो ई भवा बात, हमसे सबसे जौन आटे 60-65 हजार में खरीद लेबे और हुआँ जाए के 1,10,000 के या 20,000 के बेची देबे। भैया, फिर वैसे खवाबो करब एक लई जाके 3-4 महीना। घंटा खवाउबे, जानित कितना खवावत है। बताओ तो, दूसरे के हियाँ जौन आटे जइहे कहिए भैंसिया के साथे साथे भुसवो दे दे, जैसे ये सब के रहे। ले, ई 50 आ? हाँ। 50,000। अरे गिना जिन, इतना टाइम ना है ना यार। अरे देत ही, रुक बे। हाँ, बतावा ले। अरे यार जल्दी देता भाई, हमरे बाबू आइ जइहें वही तो। बाबू आ जइहें? अरे तो मतलब बाबू आइ जइहें ना, पैसवा उनका देक पड़े। चोरी से बेचता का जौन उनका देक पड़े? अरे नाही यार, चोरी से केथस बेचब, बतावता। हम अपने मन के मालिक है, हमरे भैंस, हमरे घर, हमरे दुआर, हमहिन चोरी करबे हो? हमसे का ले देक है। हाँ। ला, 60। देता भैया। तो का रहा यार, पैसा वैसा में ज्यादा उ ना करे के चाहिए, हिसाब हिसाब होत है। हाँ, हिसाब हिसाब से करबे ना तो हमका हमार हिसाब हो जाए भाई। ना ले। चला ठीक है। और भैंस एकर लइके जा, तुरंत हियाँ रहाई ना पावे। तुरंत लइ जात है यार। हाँ। अब चलते ही बढ़िया जौन आटे एक ठे आईफोन खरीदब, एक ठे बढ़िया स्मार्ट वॉच और बढ़िया रंगदारी करब गाँव घूम के। का रे साले, तोका हम घरे हेरत ही, तू यहाँ बैठी बाटू? का करी बाबू, भैंसी हेर के थक गए रहे हम, घर जाए के मने ना, कैसे ही बैठ के सोहताए लागे। भैंसी हेर के थक गए रहो, ई बताओ तू रहू कहाँ जौन भैंसिया तुराई चली गई? अब बताओ तई बाबू, आन्ही बहुत तेज आ रही, हमके खटिया मचिया लग जो ना अंदर चला जाई, कमरा में सोई नहीं, पता लगा का पेड़ पाला गिरे तो ही हम चिटिक गया। पेड़ पाला गिरे तू चिटिक जाबू, भैंसी के ना ध्यान दे पाओ, क्या अगर ओकरे ऊपर गिरे तो का हो, दबाई जात हुई में? अरे। आन्ही पानी, आन्ही पानी है करे आ, और कब आन्ही पानी भैंस हराई के है? कि अब की इतनी तेज आन्ही आए, भैंसिया उड़ के? हो सकत हो बाबू, अनिया बहुत तेज रही। मारत साली एक झाप मैं तोका बता देता ही। अब बाबू तू हमरा गलती निकारत है, बतावा, बेटवा कुछ हो जात, मतलब चल जात, अब भैंसी के तोहरे कुछ ना हो। बेटवा को हो जात कुछ भात ना कुछ, भैंसी के तो हो गयो, फिर आज जा। जाए दे बाबू, दुइ पड़िया बाटो नहीं, खवा पिया के तैयार करा, ठीक रहे। अरे नालायक, करे? हाँ बाबू। कोनो चोरावे रख ना खोल गया है? नाही बाबू, हम जब भी ओलरा रहे, जगते रहे, बहरे कौनो ना आया है। और तनी खट खट के आवाज आवत रही, हमका लागत रहा ना भैंसिया पे जैसे दौड़त जात रही ना, हाँ, हाँ। उ ऐसे आवाज आवत रही, पर हम सोचे ई चदरिया मार टक टक करती है, एक तई ना उठे। अच्छा, ये बताओ। हाँ। जब तो हेरे भैंसी, कौनो खुर के निशानवा का है? बाबू हो, खुरे के निशान तो हमका लागत ना बरिसिया होत रही, उ बहत चला गवा, मिट गया, कतो देखाते ना बा। ऐसा कर, जानता है? हाँ। जानता बेटवा, हम तो कहते ना, हाँ। चला थाना में रिपोर्ट लिखा दी जाए, भैंस हेरान है, पुलिस वाले के जान हेर के देन दी। का यार बाबू, तू एकदम रह गया जो अटे पढ़ा लिखा अनपढ़ है। अरे हमार कहे के मतलब है भैंसी हेरान या हेरान रह जाए यार, का भैंसी ताई केहू रिपोर्ट लिखावे थोड़ी जात है। साले नालायक, जौन कहती ओका, ठीक है ना, हमारे साथ चलबे के ना आते थाने। हाँ चलते बाबू, चलो तुरंत, हम मऊ चाहत रहे रिपोर्ट लिखाई दे, का पता मिल जाए भैंसी। हाँ रिपोर्ट लिखाई दी जाए, लेकिन वहाँ साहब के सामने इतना मुँह ना चला गपर गपर, ठीक है ना? चल। साहेब, नमस्ते। नमस्ते। नमस्ते साहब। बैठा बाबू। बैठा। साहेब, हमरे और हमरे बाबू के ऊपर ये जान ले बहुत बड़ी आफत है, समय फाट पड़ी है। कौन आफत? साहेब, जौन कल के आंधी पानी आए ना, हाँ। होमा हमरे घरे के एक सदस्य हेराइ गया है। कौन सदस्य? अरे साहेब, का बताई हम, ये जान ले हमरे बाबू बहुत खास रही, ये जान ले हमरे सबके दिल के करीबी। कैसे रहन है? अरे साहेब, का बताई हम तोका, ये जान ले हल्का करिया करिया और गोल मटोल। अच्छा, तोरे अम्मी का है भैया? हाँ? नहीं साहब। साहेब नहीं। तो? ये का बताई साहेब, ये जान ले, ओकरे बिना एको दिन नीक नाहीं लागत है। अगर ये जान ले साहेब रहत रही ना घरे, हाँ। तो जान ले पूरा जौन अटे आरी बगल के, मतलब रान पड़ोस के मनई जौन बिया गिरे, उनके आवाज सुनत सुनत। अच्छा, ये बतावा, उनका नाम का रहन? अरे साहेब, जौन अटे बाबू हमरे उनका ना प्यार से गुलब्बो बुलावत रहे। अच्छा। हाँ, अब का बताई साहेब हम। का बताओ बे? मार बाबू। अच्छा, ये बतावा। हाँ साहब, साहब। हमार भैंस हेरान है। तुमने भैंसी कंप्लेन लिखावा आया, हैं? अरे नहीं साहब, जान ला हमारे एकदम जान रही, बिना ओकरे हम कौरा दे हम खाना ना खात रहे। तो ये का समझे आप पुलिस स्टेशन आते ही? अरे साहेब, हम का तो रिपोर्टिया लिखे हम का जाता है, जान लो घर एक सदस्य तो भाई। अच्छा, ये बताओ, गाय भत के के रहन घरे? साहब नहीं रहन, हम ससुरारी के रहे। साहेब रहे तो अकेले हैं। कोई बताओ, कतहूँ तू ना चोराए ले आ? अरे साहेब, वह बात करता है, हम अपने घर खुदे चोरी करबे? आय? बिल्कुल, काहे ना कर सकता। अगर मान ले पैसा तो कमी रहा ना, बेच दे होबे, पैसा ले ले होबे, बढ़िया से ऐश करबे अब। अरे नाही दरोगा साहेब, ये तरह हम कबो सोचबे ना भैया। जान ले बाबू, अगर हमका 5 रुपये देत रहे तो 5 दिन चलावत रहे, नहीं या बाटन मोहे पूछ लिया। अच्छा, अभी बतावें, इनका पैसा बराबर देते हैं? हाँ साहब, दी थे बराबर, लेकिन एक भाई एक महीना ना देते हैं। अच्छा, तब ये गायब करे हैं नहीं। पूरा 100%। सुनाती है मुँह, अपने मुँह। अरे बाबू, हमार बात ये समझबे यार, हम ऐसा कुछ ना करे साहब, काहे हमका फंसावता? बतावा, निर्दोष मनई का तू ये जो ना बाप के हाथे मरवावता। जा, जा, यहाँ से ज्यादा बरबरवावा ना, पगलवा दे यार, समझा कि ना? जब भैंस मिले तो हम बताओ। भागा यहाँ से। ठीक है साहब। ठीक है साहब, नमस्ते। नमस्ते, जा निकला। लेकिन साहब, हेर देंगे जरूर। हाँ, मिले बताओ, बुलवाओ हम थाने में। जा यहाँ से। ससुर के नाथ, केतना तोहका कहे रहे जानत है कि आपन मुँह बंद करे, उतना पकर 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 करत हो। अरे का करी, अबहीं ना बताई तो तू बता लेते। ना हम बताई नहीं पाइत हैं। बता, बता। मैं जो ना उल्टा था साहब कहा था हमहिन का कि तू ही नु करे होबे। बतावा, हम केउ आपन सामान बिगाड़ दे? ये भी कहत रहे कम बोले, नहीं तो गुस्सा आ जाते ना तो मैं तोहका पकड़ के अंदर कइ देते। हाँ, तो एक काम करा, जाए के आपे भैंस भैंसा का हेर ला, हम ना हेरे जाब, ठीक है? बतावा, नेकी करा, हाथों जरे, इतना जोर से परेशान हो, ऊपर से गारी और मारो खात है। हेर ले हम, ठीक है ना? हाँ, जा हेर ले। तो गोर होए के बाटू। पाड़ी। के है हो? कहो काका, का हियाँ तू हेरता है यार? हम कहत है हियाँ जौन आटे फालतू जिन आवा जावा करा, बहुत बड़ा बड़ा फेटार रहत है। अरे बेटवा, का बताई? का बतउब्या यार, अब देखा बुढ़ाई ना भाई, साला डस डुस ले ना, तोहका के लइके जाए? अरे डस ले तो छुट्टी न मिल जाए। काहे का उबियाई क्या, का घरे दुआरे से? या ना का है बेटवा। हाँ। जौन हमार भैंसिया रही ना, हाँ, हाँ, हाँ। वो रतिया कनिया वो हेराई गे। हेराई गे? वो हेरत ही हम। अरे चुप मारा यार, खवा पिया पउबई ना भया ओका, ओका बेच दे व्यापारी खाते, बतावता हेराई गे। व्यापारी खाते? हाँ, व्यापारी लेके जात रहन। अरे यार कल्लू बेटा, तो दिमाग खराब है। हमार दिमाग ना खराब है, व्यापारिया उहे रहन जौन आटे निमरुआ खरीद के लइके गवा। लेकिन हमरे तो चुन्नरऊ कहन जानत हो कि बाबू, अनिया माउर, मतलब अनिया जब आ रही तो हेराई गे भैंसिया। अरे नहीं, ओमा कुछ राजनीति है तोहरे लड़िका के, फिर एका जान ले भाई। मतलब तू अपने आँखी से देखे सही से? अरे आँखी से देखे है यार, उसी निमरुआ से रुक के बतलाए है, 65,000, पता नहीं कितना ऐसे बतावत रहा, इतने खरीदे रहा नहीं। मतलब जब घरहिन में चोर है, हाँ। तो भैंस कहाँ से मिले बहरे? कहाँ से मिले? पहले ये का सोचा, आंधी आए तो भैंस भाग जाए यार। बात कर ले बेटवा, हाँ। निमरू के नंबर उम्बर है का व्यापारी? निमरू के नंबर रहा नहीं, लेकिन अबहीं ना बाटे। अरे होत लगा देता, कहता हमार भैंसिया ना बेचत, हम जितने को ले आए उतना उनका पैसा लौटा देत। चला ठीक है, हम बता देबे। संदेशवा पहुँचाए था। हाँ। तब तक जाते अपने चुन्नर से मिले तो उनका समझाई थे। चला ठीक है, हम लगा के बता देते। लगा के बता दे बेटवा। ठीक है ना, हम जल्दी चुन्नर को बताई दे भाई। हेलो, हाँ निमरू भैया, हाँ, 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 अरे जौन भैंसिया खरीद के लइके रहा, रस्तों में मिला ना रहे हम कल्लू। हाँ, अरे उ कहते उ भैंसिया बेचा जिन, ओके लौंडा जौन आटे, उ काका जौन आटे ना, भैंसिया रहे ना, उनके बेटवा बेच ले बाटे। अरे 5,000 ज्यादा लेहा यार, दई देहा यार, निपोरा करे यार। हाँ तो कतौ भेजा जिन, समझता है कि नहीं? ठीक है।